लागत है मोटका रिसियान हैं का, आज सुबेरे से वहीं खड़ी हैं पेड़वा के नीचे। अरे मोटका, चाय वाय बनैबू कि नाही? झाड़ी वाड़ी फिर के आए गए हम। चइया ये बनाए दियो तिनका, पी ली। हट जाओ तो यहाँ से, आज चाय वाय ना मिली और हमरे कांधे पर से हाथ हटाए दियो। आज हम चाय वाय ना बनाई, कुछ ना मिले आज तुहाँ। ई का है मोटकी? काहे रिसियान है मोटका? काहे चइया नहीं बनेबू? काहे नहीं पिएबू हमें? अब चाय तब्बे मिली जब तू हमरे खाती कुछ लेबो। तनी इधर ही मुँह घुमाओ तो मोटका। का चाही तुहें, हमार करेजा? काहे मुँहा फुलाए रहे हो मोटका, हमें बतइबो तनका? तब बताए दी काहे मुँहा फुलाए रहे, लेबो समनवा? हाँ मोटका, काहे नहीं, तू जौन बोलो तौन ले आई। तू चांद मांगो तो चांद ले आई, तारा मांगो तारा ले आई, भैंस गोरू जौन मांगबो तौन लाई। हमें भैंस गोरू चांद तारा नहीं चाही। वो काहे? तब बताए दी काहे खातिर रिसियान हन, गाय गाय बताए दी थे तुहाँ। चाहे गाय के बताओ चाहे नाच के बताओ, लेकिन बतैबू तू काहे रिसियान है यू? केसरिया ला दो बलम कलकतिया, जेमे झालर मोतिया ना। अच्छा, और बताओ। और कुछ नहीं चाहिए, सड़िया खातिर रिसियान ने आते गाय गाय बताए दिहन तुहाँ हम। हमें चाही साड़ी, हमें पहिने के है साड़ी और झालर मोती वाली। ठीक है मोटका, ले अइबे, तो यही खातिर मुँह फुला के बैठी है यू। जाओ चइया बनाए लाओ, ओकरे बाद चला जाता सड़िया लावे कलकतिया। ठीक है चिंकी के पापा, जाए थे चइया बनाए के लाई थे। चलो वहीं चौराहा पर आज चाय समोसा के ली जाई। अब हम ना जाब चाय वाय बनावे, बर्तन वर्तन जूठ होई, माजे के परी हमें ना। चलो चिंकी के पापा, चलो वहीं चाय वाय पिया जाए। एक ठो चाय बनाए कह दे मर जाथिन, और एक ठो साड़ी के लिए देखो चौराहा पे लेके चली हैं, चाय पिए हैं हमें। चलो चलो कौनो बात नहीं, चलो चला जाए। चलो कौनो बात नहीं, ले चलत है, लेकिन 500 रुपया से ऊपर ना बढ़ी मोटका, नहीं तो वहीं तार हड्डियाँ तोड़ब। खबरदार चिंकी के बप्पा, जो हमें मारे कूचे के बात किहे होबो तो। जाने कि नहीं, तुहा खातिर व्रत उपास राखी थे हम, तो हमें मरबो कुचबो, उछिंदगड़ऊ। का रे मोटकी, तुम्हें गरीब सरेबू, तार इतनी हिम्मत? तू हमार हिम्मत ना अंदाजो, जाने कि नहीं? तोरे वाल का तो हम उठाए उठाए पटकत रहेन अपने जमाना मा। कहा फोनवा लगाए दी, हमरे माई दादा से पूछ लियो, कैसे उठाए उठाए पटकत रहेन हम। तब्बे तो तार माई दादा हमरे मुड़े तुहे मत दिन मोटको। जबान का अपने लगाम मा राख्यो, मोटका ओटका ना बोल्यो। अब तू पसेरी भर खात हो, थरिया भर परसी थे, जब तोहरे देही नहीं लागत है, तब हम हमार कौन गलती? बसिए तोहरे घर मा जब से हमार बियाहवा भा है, तब से हम बसिए खाना खाई थे। मजाल होए कि हम कबो ताजा पाए होई। तू, और तू हमें मोटका मोटका कहबो आए? ये इतनी बड़ी हिम्मत तार? अपने नैहरे से खाए पी के मोटाए का आए हैं, तोहरे घरे हम औरो झुरान चली जाई थे। डेहरी निहायत हयू, का जनी कहाँ झुरान जात हयू। अब परसाल का डेहरी के चाउर कुल खतम होइ गया। पाव तो दाल भात ढकेलत रहत हो दिन भर। और कहत ही दुबराए गए हम, जब से हमार तोरे साथे विवाह भय है, तब से हम दुबरान चला जात हई। तो दालो भात खाती हो और हमार खुनवो चूसत हो तू। ना तो हम जौन सुंदर के रहनी, गाँव भर के मेहरारू हमें देखत रहिन। अरे जाए दे तो चिंकी के बप्पा, ना अब हमें हंसत हंसत उल्टी हो जाई। पता नहीं तुम्हें कौने मोहल्ला के मेहरारू देखत रहिन। हम आए नहीं तब से सब तुम्हें कहत रहे इनके बियाह होए नहीं होत है। मोटका जीजी तू कैसे फंसी गई इनसे बियाह कइके? अरे कौन हरामजदिया कैसे ही बतिया? तनी मिलाओ तो हमसे ओका, तब ओका हम कूट डारी। पहले तो तू एक ठो लकड़ी तूर के दिखाओ, तब उन्हें कूटे जाओ। मुँहा से कुटबो कि हथवा से? तुम्हें ओसे का लिए देख, हम कूटब बस। मने हम कहत हन तनी कुटहू खरती तो दम ढेकार चाही, कहूँ तू कूटे जाओ, वह तुम्हें ढकेल दिए तो। साड़ी लावे का एक ठो कह दिहन, मारे करकच मचाए दिहो तू, मूड आउट कह दिहो तू हमार। अब हमें तहार साड़ी वाड़ी नहीं चाही, अब जाब हम केहू औरो से मांग लियब। कैसे मंगबे रे मोटका, नहीं कैसे मंगबे साड़ी? केहू के राखे वाखे इसका हमरे पिछवा? अबे हम कही मोटकी कहाँ नई नई साड़ी पहन के घूमत है, हम खरीदिन के नहीं देते, नैहरवा पैबे नहीं करती, दलिद्र भाई भौजाई है इनके। फिर तू हमरे नैहरे के मनई का लियो है बीचे में, जानो कि नहीं? चिंकी के पप्पा, बर्दाश्त के कौनो हद होती, हद पार हुअन जाती। तो धई लियो साड़ी अपने बहिनी के जाए दिहो, अपने माई के दिहो, हमें नहीं चाहिए तहार साड़ी वाड़ी। साड़ी काउ मांग रही है ना, एक ठू करकच होई गवा। बस तहार गुह करी, चौका करी, बर्तन करी, गाय भैंस के हगाओ और पथाओ हमसे बस। और हमें कुछ लियो दियो ना। तब का करी, गाय हगी, भैंस हगी, तो तू गुहा खाई लेबू का? खाई ले तो ना पात हो। तू गुह गलीज खाओ, तहार बहिन गुह गलीज खाए, तहार भाई, तहार बाप, तहार नात रिश्तेदार गुह गलीज खाए, हम काहे खाई? नाहीं तो बतिये वैसे करत हूँ। आ केहू गुह खात है? आ तू कहत हूँ मैं पाथे के परत तो हम कहन खाई लियो गुहा। कौन पता तुम्हें नीक लागे। जब तहार बहिनिया आ रही ना परो, तब उ गुहा खात रही, हम देखे रहे नहीं पिछोरवा। गैया भैंसिया चाट चाट। अब वही बोलाए लियो फोन कइके, तो वही बोलाए खवाओ। अब्बे ये तार थुथुनवा पकड़ के तूर दिए मोटका, कि तो चली जाऊँ यहाँ से। मोटकी झटकी। औकात मारे हो चिंकी बप्पा, हाथ पीछे कर लो, नहीं हथवा पकड़ता नहीं चाहिए अब हम पतरकू। नहीं चाहिए हमें साड़ी, हम जाए थे यहाँ से। छिंद हो जाओ तू, चौपट हो जाए था, नाश हो जाए थार।